पतोहिया, ए पतोहिया, देख लियो नानी कहिया, केस खर्राटा मारि के सोत ही, एतरी जून होई गए। सुबेरे हमार बिटिया तैयार होई के चली है, और दिन होए भूखान पियासी। ई नाई कहती माई लाओ पूड़ी, सब्जी, खीर उर, खाना वाना बनाई के कुल धई लेई। खर्राटा मारि के सोत ही। मोटकी, ए मोटकी। देखत हो भइया बहिनी लोग, सचवे के इन्हें बताए देहे रहेन कि मोटका हो सकेरे उठ जाई, पूड़ी, सब्जी, खीर, बढ़िया बढ़िया कुल आइटम बनाई लिहो, हमार बिटिया आवत है। लेकिन ये मोटकई खर्राटा मारत ही, होशे नाई है कि आज त्योहार हुआ रक्षाबंधन के। मोटकी, ए मोटकी। नींद खुलि गए। का बूढ़ा खोपड़िया पहिर नट्टी फारते हो सुबेरे सुबेरे? नींद खुलि गए हो मोटका, तो अखिया खोल लियो। अहि रे मोरी बहिनी, ये तो हमरे सामनवे खड़ी हैं। हम तो जानी कि सपनवा महिया हमरे बूढ़ा कड़ो कड़ो चिल्लात हैं। कहो मोटका, तूसे कहे रहेनी कि सकेरे उठ के पूड़ी, सब्जी, मटर पनीर, काजू पनीर, कुल बढ़िया बढ़िया आइटम बनाए लियो, हमरे बिटियन का ये पसंद है। तो कब सोई के उठबू, कब तू बनैबू? हमार बिटिया से चल देहे बाटी, आवत हैं। काहे सासू अम्मा, तू सुबेरे सुबेरे चिल्लाए के आपन बीपी बढ़ावत हू? चुपाई मार के जाए के एक किनारे साइड महिया बैठ जाओ। अब्बे देखो कैसे फटाफट पूड़ी, सब्जी, खीर, मटर पनीर, काजू पनीर, बरिया, फुलौरी कैसे कुल बनाए के धइ दीत है। आखिर महिया हमहू का तो जाए के अपने नैहरवा रक्षाबंधन बान्हे, हमार भैया अगोरते होइहैं। फटाफट बनाए देत है। अबहीं तक सोत रही, न जगाए तो आँख इनके ना खुलत। ठीक है, जाइत है ई साइड महिया चुपाई मार के बैठित है, देखित है केतना जल्दी फटाफट बनावत हू। हमार बिटिया दोनों आवत ही, हमार दोनों दामाद आवत है, तो फटाफट कुल बढ़िया बढ़िया आइटम बनाई के धइ दिहू। देखित है मोटकऊ, केतना जून भरे में तू बनावत हू। हमरे बूढ़ा का सुबेरे सुबेरे चिल्लाए के रोज के आदत परी बा। लाओ सुबेर होई गया बा, 5 मिनट पहले योगा कइ लेई, फिर एकरे बाद में जाई नहाए धोई के फटाफट बहिनी बनाई के खाना धइ देई। हमार दोनों नंदी आवत ही और दोनों नंदोई हमार आवत है। एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो। चलो, अब 5 मिनट तो होई गए है, अब जाई नहाई धोई के अपन खाना पीना बनाई लेई। बस कर मोटकी, होई गए तहार योगा, बन गयो कटरीना अब। देख लियो चिंकी के पापा, एक हफ्ता महिया ना हम तोहार पतरी आई के देखाएन एकदम कटरीना बनि के, तो कही का रहा, तोहरे नेहई डेढ़ हड्डी के हमहू देखाए लागब सिर्फ एक हफ्ता मा। तो जा मोटका, अब नहाए धोए के खाना पीना बनाओ, हमरे चंपा चमेली आवत हइहैं रक्षाबंधन बान्हे। जाइत ही, जाइत ही चिंकी पापा, बस होई गए, होई गए अब। अच्छा ठीक है, जाइत ही, खाना पीना हम बनाए लेइत ही, और हमहू कहिया लइके चलक है तुहैं हमरे नैहरे रक्षाबंधन बन्हुआवे, तो यही नाते पहिलन से बताए देइत ही, जाए के अपन साइकिल का पंचर वंचर बनवाए लियो। जब जब अपने भैया के रक्षाबंधन जाए के होत है, तैयार होइत है, तैसे तहार साइकिल पंचर ही रहत है। तो यही नाता अबकी पहले से बताए दीत ही कि जब तक खाना पीना हम बनाई, जाए के अपन साइकिल वाइकिल पंचर वंचर बनवाई के लइके आके दुआरे खड़ा रहो। अबकी टेंशन ना लियो मोटका, पहले से साइकिल पंचर वंचर बनाए के ग्रीस उरीस लगाई के लायक दुआरे खड़ी हन। पहले जाए के तू खाना पीना बनाई लियो, हमार बहनिये आई जाए, फिर तुहैं लेके चली तोरे नैहरे रक्षाबंधन बन्हावे। अच्छा ठीक है चिंकी बप्पा, जाइत ही, जल्दी जल्दी खाना बनाई लेइत है हम। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे प्यारी बहना को ना भुलाना, उड़ी उड़ी जाए मेरी राखी सुहाए भैया की कलाई में। अबहीं यह ना गाओ मोटका, जब अपने भैया के राखी बांधे ही ना, तब वहीं कुल गाना गायू। ठीक है, ठीक है हमरे चिंकी के बप्पा। जब जब रक्षाबंधन आवत है, तो हर रक्षाबंधन में हमार मोटकी बहुत खुश रहत है कि अपने नैहरे जाब, अपने भैया के राखी बांधे। ला आराम से ही बैठ जाई, तब तक हमार मोटकी खाना वाना बनाई लिए और हमार बहिन लोग आवे रक्षाबंधन बांध दिए, तब अपने मोटकी का लइके जाई रक्षाबंधन बन्हावे। देखत हो भैया बाबू लोग, कितना खुश है हमार मोटकी। का करे, यह साल भर मा रक्षाबंधन आवत है, यही महिया अपने नैहरे जाए पावत है, नहीं जा ही नहीं पावत। देखा बहिनी लोग, एतना जल्दी जल्दी फटाफट सारा खाना बनाई के धई दिहन हम। दुई मेर सब्जी बनाएन, पूड़ी बनाएन और पुलाव बनाए दिहन। अब हमरे नंदी नंदोई आवत होइहैं, उनके सब अपन खाए पी लें, अपने भैया के रक्षाबंधन बांध लें और हमहू चली बढ़िया झमकौआ साड़ी पहिन के तैयार होई के जाई अपने भैया के रक्षाबंधन बांध आई। ससुरे से चाली है ननदी नैहरवा मा पहुँचे, नैहरवा मा पहुँचाई हो। ननदी आई आंगनवा में ठाड़ी भाई भौजी, भौजी करे, भौजी, भौजी करे हो। भौजी कहाँ गए बिरना हमार, रखिया हम बांधित, रखिया हम बांधित हो। धई देहु मोरी ननदी हाथ के रखिया तू बान्हाऊ हो। मोटकी, ए मोटकी, चाय पानी लइके निकरो, हमार बिटिया आइ गे राखी बान्हे। आइ गई बहिनी नंदी हमरे। आइत हई सासू अम्मा चाय पानी लइके। अब बहिनी खाना पीना बनाई के धई देहे बाटेन, जाई अपने नंदी कहिया चाय पानी दइ देई, फिर एकरे बाद में ही आपन परसी खवाई। तो हाँ बहिनी दीदी लोग, तनिका कुकुर उकुर देखा करो, नहीं हमार भीतरा छुइले जुठार कुठार दिए। जाई अपने नंदी कहिया चाय पानी दे आई, फिर एकरे बाद में ही आई हम। बांध दियो, बांध दियो बिटिया राखी अपने भैया के, बांध दियो। अब आवत है तहार छोटकियो बहिन। हाँ अम्मा, छोटका अउते हई, फोन किहे रही हमसे कि चलो दीदी तू बान्हो, हम राही में ही पहुँचते हई अब। अरे दीदी, अब क्यों रक्षाबंधन में हिया तू जिलेबिया लइके आयु? अरे कौनो नीक मिठाई लइके आए होतिउ। आ जलेबी लेहे आयन भैया, तो तनिका सइगल लइके आयन। तोहरो बांध दिहन, अभी चाचा खिया जाए क बान्हे, काका खिया जाए क बान्हे। जिलेबिया तनिका सस्ता परा है, मिठइया बहुत महंग है भैया। मिठइया महंगा परत है, जिलेबिया सस्ता परत है, लेकिन अब जब नेग चार मांगे क होए, तब नेगवा चरवा नहीं महंगा परे। हाँ बिटिया, सही कहू, केकरे केकरे खिया मिठाई बटबू, आ जिलेबिया अब एक एक पौवा सबके खिया दे देबू, और एक पौवा अब अपने भैयो का खवाए देबू। हाँ अम्मा। लियो दीदी, बांध दियो अच्छा रखिया अब। काहे अतरा अकतान हो भैया, रखिया तो बंधते है, रखिया बांधे तो उतनी दूर से आए बाटेन, तब की तरह एक ठो पड़िया दई के हमें निपकाए दे रहे रखिया बन्हैया, लेकिन अब की का देबो भैया, हमें कुछ गढ़ू गढ़ू बनवाए हो कि नहीं? लाई है जिलेबी और गढ़ू गढ़ू पहिले करार करे जाती, ना केहू के इतना जुर्रत आवे तो काव के दे दिए। तू चुपाई मारे रहा मोटको, आज हमरे बिटियावा के दिन हुए, रक्षाबंधन हुए, तो मांगे दियो। तुहू तो अपने नैहरवा मांगत होबू। नाही बूढ़ा, हम अपने भैया से कुछ नहीं मांगी जाचित। जौन उनके श्रद्धा से जुरे टटत है, जौन अपने खुशी से दियत है, हम उहे लई लेइत है। रक्षाबंधन बांध के हम सामान और गिफ्ट और रुपया नहीं मांगित, इतना हम लालची नहीं है। बान्हो दीदी रखिया हमरे, यसो हमरे पास कुछ है नाई, लेकिन अगले सलिया जवन तू कहबू तवन हम तुहे जरूर दियब। भैया हो, तू तो हर सलिया ऐसे ऐसे हमें टरकावत हो, कुछ दियत हो, वह 100-200 वाली साड़ी हमें पकड़ाए दियत हो, लेकिन अब की हम मानब नाई, अब की कुछ ना कुछ भारी चीज हम लई के रहब। का लेबू दीदी, चलो अब की तुहे हम देवाइन देई। हाँ भैया, पहले राखी बांध दी, फिर एकरे बाद में ये बताई काव लेब हम। हमार बिटिया केतना खुशी बा, साल भर में एक्के दिन तो आवत है मांगे के अपने भैया से, तो आज हमार बिटिया अपने भैया से मांगत बा, देखो केतना खुश बा। उड़ी उड़ी जाए मेरी राखी सुहाए भैया की कलाई में। ए भौजी, ई गनवा तहार हुई, एकरे अगवा कौन मेर है? हमें नहीं आवत बहिनी, जस आवे तस गाओ। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे प्यारी बहना को मत भुलाना, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है हार भैया। ई काव कहती बाय हमार बहिनिया? मेरे राखी का मतलब है हार भैया। हो इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है सोने का हार भैया। सुन लियो भैया। सुनत है अंगनू बेटवा, अब की हमरी बिटिया रानी कहिया सोने का हार दिहो रक्षाबंधन का बन्हाई। समझ जाओ, ई गाना गाई गाई के वही के माध्यम से तुम्हें समझावत बा, तो ठीक से समझ लियो बेटवा। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे कूलर हमको दिलाना, भैया मेरे फ्रिज हमको दिलाना, भैया मेरे वॉशिंग मशीन दिलाना, भैया मेरे नौलखा हार दिलाना, भैया मेरे प्यारी बहना को मत भुलाना, भैया मेरे अच्छी सी गाड़ी मुझे दिलाना, भैया मेरे छोटा सा एक बंगला मुझे दिलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे प्यारी बहना को मत भुलाना, भैया मेरे डायमंड का हार दिलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। देखत हियो बहिनी लोग, राखी बांधे आई ही कि हमार घर लूटे आई ही? यही नाते सब कहत है घर लूटनी ननदी। अब की दीदी तू पगलाई गयू, जितने का तू राखी नाई बान्हू, जितने का तहार मिठाई नाई बे, उतने का तू सामाने मांगत हो। अरे भैया, हर दाईं 100-200 वाला साड़ी दइ दियत रहो, कउनो दाईं भैंस दइ दियत रहो, कउनो दाईं पड़िया दइ दियत रहो। अबकी साल हमरे बिटिया कहिया कुछ ना कुछ दइ ना देते हो, इतना खुशी से मांगत है। फ्रिज दइ दियो, कूलर दइ दियो, वॉशिंग मशीन दइ दियो, हार वार बनाए ना देते हो भैया। इतना कमात हो, आखिर में केकरे खातिर कमात हो? अपने बहिन के खुशी नाहीं पूरा कर सकते हो? अम्मा, तू तो ऐसे कहत हो दीदी निहायत जैसे पैसा पेड़े में फरत है। अरे, केतना हम कमाइत है, नरेगा महिया काम करी थी, 300 रुपया रोज हमार दिहाड़ी बनत है, तो यही महिया घर हो खर्चा तो चलत है, चाउर, दाल, आटा, मोटकी, तहार दर, दवाई, सब कुछ। और ये करोड़ों का सामान मांगा थी, तो इतना तो पूरा प्रॉपर्टियो बेचे नाहीं इनके हम खुशी पूर कर पाइब। अम्मा, कौन में तू बात करत हो? मने देखा ले हाल, माई धियो के शरम नाहीं लागत है, करोड़ों का सामान मांगत ही। 9000 रुपया महीना हमार मर्द कमात है और इन्हें कहाँ से इतना सामान दे दिए? आखिर में यहाँ घरहू महिया खर्चा है कि नाहीं खर्चा है? और रक्षाबंधन बांधे आई है, वो जिलेबी लइके एक पौआ। शरम नाहीं लागत है कि कुल चीज हमें दे दियो, हमें दे दियो, हमें दे दियो। सुनी लियो मोटका कान खोली के, हमरे बिटिया बेटवा के बीच महिया तोहे बोले के कउनो जरूरत है नाहीं। आज है रक्षाबंधन और भाई बहिन के त्योहार, तो जौन हमार बिटिया मांगे और तौन उनके भैया कहिया दिए के पड़े, तो तू यमहा बीच में बोलो भर ना। कैसे ना बोली बूढ़ा, कैसे ना बोली हम? चुपाई मार कैसे देखी हम? 9000 रुपल्ली महीना कमात हैं, सोझे ढंग का कपड़ा लत्ता मेहरारू लड़का पूरा नाहीं कर पौते, करोड़ों का सामान उन्हें कहाँ से लाके दे हैं? मेहरारू लड़कन के हाथे महिया कटोरा पकड़ाए दिए, जौन घर दुआर जगह जमीन बा कुल तोहरे बिटिया के नाव लिख दिए, तब बा दे पइहैं। और वो 9000 के सैलरी महिया तोहरे बिटिया के तो खुशी नाहीं पूर कर पइहैं बूढ़ा। अरे भौजी, कुछ ज्यादा थोड़ो मांग लिहन कि अन्ने हमरे भैया का खेत बारी जगह जमीन बेचे के परे। और एक ठो कूलर दे दिए, फ्रिज दे दिए, वॉशिंग मशीन दे दिए, टीवी दे दिए, हार दे दिए, झुमकी दे दिए, एक ठो हमें स्कूटी ले दिए, और अपने जीजा खरती पैंट बुशर्ट ले दिए, और हमरे लड़कवन खरती एक एक सेट कपड़ा ले दिए, और छोट मोट घर गृहस्थी का सामान हुआ तो हमार घर गृहस्थी बसाए दिए। बस इहे तरह तो मांगेन, और का मांगेन भौजी, जौन तू रिसिही परि गयू? तो ठीक है हमारे नंदी रानी, ई कुल घर गृहस्थी तुहैं यही मिले, तो ई घर गृहस्थी लइके माई धिया रहो, हम आपन लड़िका आपन मर्द लइके हमरे से कटोरा लइके निकल जाइत है।